पियवा सिवान से, पियवा सिवान से अन्हार भइले आई, देवर तनी देहिया पे डाली द रजाई, देवर तनी देहिया पे डाली द रजाई। भइल बा बेचैनी हमरे, भइल बा बेचैनी हमरे, लागे ना ओंघाई। देवर तनी देहिया पे डाली द रजाई, देवर तनी देहिया पे डाली द रजाई। पियवा सिवान से, पियवा सिवान से अन्हार भइले आई, देवर तनी देहिया पे डाली द रजाई, देवर तनी देहिया पे डाली द रजाई। बड़की अम्मा, काव बनाए हयो? बहुत जोर भूख लाग बा बड़की अम्मा, अब जल्दी से हमका खाब दइ दिया। एकदम पेट में चूहा कूदत बाटे। जहर बनाए हैं, खाबा? अरे बड़की अम्मा, प्यार से जहरो दइ देबू तो उहो खाई लेबे। मुला दइ दिया बड़की अम्मा। काहे दइ दी, काहे दइ दी, हैं? दखिनहा त कौनो चीज नाय दइ दियथिन हमका, तू त नाय हमका कौनो चीज दइ दियत हो। कौनो चीज नीक नेउर बनई रहथिन, त एक्को दाय तू लाग देहे आओ हमका कि हाँ लियो बड़की अम्मा, तोहूँ खाई लियो, हैं? और तू हियाँ आपन घर समझे आओ, जौन रोज संझा सुबेरे तू मेहमान रहत यहीं, कि तहार बाप धई गा है हियाँ, जौन बनई बनई तोका खवाई हम। अरे बाप रे बाप, लागत है बड़की अम्मा बड़के बप्पा से गुस्सान हईन, और अब्बे सगरो गुस्सा हमरे न ऊपर उतारे। भाग ली भैया हियाँ से।